गुस्साए ना तो का करी, तोर गाँव कैसन कैसन लवंडा है, कौनो भी आई, कुछ भी बतियाए लगी है। तो ताई, आज इनका लतिया है उसका। बढ़िया बा यार, एक आध हफ्ते से फोनवा ही नहीं करत ससुरी यार, का करी यार? का तोरे घर में का आई जाई का हम? अरे तो कहे खोपड़िया पेरिया होती है, तो दूरिये से बात करा। अरे भाई, चुनवा कम डाला यार, रोज में रोज दो लात पेला का खाई के हम गंधात रहा था। आराम ना ना दिगाड़ो, तुम्हार मुँह जौन बना चापर हो जाई। तू यार बहुत भाई। हाँ दिलीप भाई, बोला। बहुत दिन बाद मिले। अरे यार भाई, चला गए रहे यार रिश्तेदारी। आए तो हम सोचे चली तोहरे लगे मिल ली। अब आए तो यार पता लाग कि तोहरे घरे गए तो पता लाग तू मड़ई में बैठा है। का करी भाई, बड़ी गर्मी पड़त है, मड़हिया में तई सुकून मिला था। नहीं, बढ़िया है, मड़हिया में तई बढ़िया ठंडी हवा हवा लागत है। और बताओ, सुरतिया तई बनाई खाबे? बनाओ, बनाओ, बहुत दिन हो गया खाए, बनाओ। अरे भाई, चुनवा कम डाला यार, रोज में रोज दो लात पेला का खाई के हम गंधात रहा था। अरे कम ही डाला यार, अरे तो यार जब देखा, हाँ? अरे हमरो बिना बना लिया। तू खाते? अरे यार, कहन खाब यार। सही है? अरे तू बनौबे तो पहले। हाँ, तोर लहा दे यार, हम सुरती बनावत है यार, लिया। देखा कई जने खात है। तू भैया चुनवा मीडियम में खात है कि ज्यादा? अरे विकास भैया, मैं कैसो रही, सब पेल पाल दे, सब चल जाई। चला, तब तो ठीक है। खा लिया, कट जाए मुस्कुर। नहीं, ऐसा कोनो दिक्कत ना है। खाया। भाई, हम सुरती बहुत विधिवत बनाई थी, जानता हाँ, नहीं? हाँ, जानते ही। और हो दिलीप भाई। हाँ भैया, बोला। सुने यार, तू मलवा पटाए रहा हो, का हाल यह करे जा? है, का बताई यार, घर है एक दिन यार। अब सरवा गए नलिया मुही, जो नलवन आए बा, यार, वहीं अरझाई गए, जूता उता हमार पकड़ाई गए यार। और वही दिन से हम ओके जाबे नहीं करी तो। तब तो तोहरे छाला काटे हुई एको बका गए। नहीं भाई, कुछ नहीं भवा, केहू जानी नहीं पास, हम कूद फान भाग गए। बहुत नीक काम करे। सुनी यार, नहीं पिछवा पड़ा रहे नौकरी यार। अरे यार, हम स्कूल कोचिंग पढ़े वाले गदेला है यार, तू ऐसे कहा था यार। सुनिए तो राजू, देख लिया हो, देख लिया हो, दिलीप भाई देखा। हाँ, अब का करा जाए? बदनाम करता है अब यार। नहीं यार भाई, ऐसी का बात अरे है? भाई, तू बतावा यार। विश्वास नहीं बा यार। भाई, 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 अरे भाई, नारी कहती यार, काहे जूतिया बनावता है यार? का गया है भाई? अरे भाई, स्कूल के बहाना जात रहे यार, साइकिल खड़ी के किया, नहरी खेती का कर जात रहे? अरे यार, नहरी खेती घूमे जाई थे यार साथ में अरे भाई, के। अच्छा तू अरे यार। तू एक ही जात रहे यार, तू बदनाम करता है, ऐसे बदनाम करिए यार। अच्छा ले, सुरती खा, सब जने जितना पानी में हम जानी भाई। जाए तो चला। ले। दिलीप भाई, तू तो यार निकारा हो। नाम खूब रोशन करता है भाई। और तोरे घर वाले सब जानत ही तो यार? सब जानत ही, करी तो हम बढ़िया में रही थी। काहे बिना खिया सारा हमसे पर जुगाड़ पुआड़ बन जात है। अरे तो यार, घर वाले कहा चाची, अरे तो बतिया कराए तो हम सेटिंग कराए दी। यार, कही देता तो बड़ा नीक रहन। हाँ। नहीं, हम बहुत आगे ही, तो सेटिंग हम करवा देबो। चलो हो राजेश भाई, हम तू बात करो यार। भाई, चला। चला, ठीक है, फिर। चला। ठीक है। हाँ। चला जाओ, नहीं देखा जाए हो। हमार यार भाई छुट्टियाँ ले नहीं तू। लीन यार, लीन भैया, लीन यार। हमार भाई करवा हुआ है यार, उ बड़ा चंचन चंचन लगा रहा था यार, कहा दुनिया, दुनिया के बाउंडर फान के तू बैठा है। अरे यार, का बताई, 50 लाख का घर बनवाए ले पक्का, कोनो मसला नहीं रह गया। एमा रही थी हम इतना घबका सा, एकदम गर्मी से मर गया। इसी बढ़िया मरिया बा, मरिया में जाके रही जौन है ना, सारे नहीं मराए, मराए सारे, हम जात ही जौन है मरही में अपने। रहा है कटोरी पक्के में। हाँ बकरी, हाँ, खाए ले, खाए ले, खाए ले, पेट भर गया तुन्हन का, जौन है। इन्हन का पनिया पियान के नाही बकरिया का, दई देहे हौदा भाई। लागत है पियाइन देहे यहाँ। चली, मड़ई में अपने बैठी हवा लेई। आहाहाहा, का हवा चलती है। हमरे आजा बाबा ही में मर गए रहत रहत जौन है। एन्हन सारन का जौन है, विचार आजकल का लवंडा का जौन है, घर बनवा दे, ये पक्का मकान जौन है, सारे मरत है, एकदम घबकात है जौन है। एन्हन सारन कहा थे, अगर पक्का घर ना बनोबे जौन है, तो आज शादी, अपन शादिया न करब जौन है, शादिया सारे न करिए जौन है। दिक्कत देत रहत हिन जौन है, सबसे बढ़िया हमका मड़ही है, ये बढ़िया बिंदास सोब रहबे, रहे सारे हुई मरे पक्को में। चली आराम करी जौन है। सैया लइका नियन सूत जाला कोरा में। हैं? दारू? दारू के बोतल? तो शादी में दारू के बोतल कहाँ से आ गया? ई हमारे भैया साहब काम है। ई जरूर हमारे भाई का काम है। ई साला हम बिना चप्पल के खेत में धान निराते, ये हमरे भइया सारे काम है। उ साला इहन दारू पैसा घरे मांगी, स्कूल खातिर, ई साला इहन दारू पिया था। चलित बताई थी, ये हमरे भइया के गुनिया साले का। हाँ, ये हमरे भइया के गुनिया। चलित बताई, आज इनका लथिया है, काटा सरऊ का हम। का हो दिलीप भाई? हाँ भैया, बोला। जौन गैया चरावे जा रहे और आवत रहे घसिया छीले। हाँ, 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 हाँ। बढ़िया बा यार, एक आध हफ्ते से फोनवा ही नहीं करत ससुरी यार, का करी यार? हाँ, हाँ। का हम नेउरियान जात है यार, कुछ नहीं यार भाई, बस ऐसे यार भाई, का बताओ यार। राजू खूब मस्का लगावत है। मस्का नहीं यार भाई, और बताओ का हाल यार? बढ़िया है। का बताई यार, तुहिन सबने आ जात, हमरा टाइम पास होइ जात है। नहीं यार भाई, बस हुआ यार, जरूरी रहत मिल ली, यारी दोस्ती बनी रहा है। यार, ये तो राजू देखाबे ही नहीं करतन कबो। का करूँ भाई? हाँ। ई ठीक रही तो देखबे नहीं, तो पता नहीं क्या क्या रहत है। नहीं दिखाते हैं। अरे यार, ऐसे, अरे यार, पढ़त लिखत है, अब का दिखाई यार? अरे ठीक है, पढ़त लिखत है, पढ़त का दिखाए बे? का दिखाए? आ, ये करवा का? हाँ? का यार, तू कपड़े कहाँ जाता है? चुहली बटोर के करत का, हाँ? कुछ नहीं करत रहे यार, बैठा रहे। धान में घास लावे नहीं आ पाया। धाने में घास? हाँ। अरे यार, धाने में घास बताई, हमार मूड़ पिरात रहा ना, मिही खतिया तो का घरे वाले बहुत वहाँ यहाँ है, तो का सिर्फ घरे वाले ना मार के भाई, तो का भाई लुलुरी कह दे। हम यार देखा, घास वास भाई न तू घरे से यार पैसा कहाँ मांगा? हम तो ना मांगी थे यार। घरे से पैसा मा देखा, खर्चा उर्चा रहा, जैसे कुछ तोरे कौन मेहरारू है वो जगिन की तोका खर्चा लाग रहा था? देखा भाई, मेहरारू हो भले नहीं है, लेकिन पैसा, बैलेंस सैलेंस, मान ला फोन सुनता, अपन दोस्त यार से बतलाए खातिर ले ली थी। पहले ही बतावा, ये पीछे दारू बोतल के फेंके आए रे? कहाँ यार, पीछे, पिछवा दारू बोतल के फेंके आए? कहाँ अभी बोतल होता है? एकी आवत है, कहाँ झाँकत यार? काहे मार? अगर इहन कल से एको जने दिखाई गए, हाँ। तो जान ला ठीक होई ना। काहे बिना? और तू गाय पानी पियाया? अरे यार, उ ललकई गाय मारत, हम ना जाबो हुआँ। ललकई गाय मारत, तू उजरकी ना मारतो? अरे उजरकी नहीं मारत, काहे तो एक ठोर पियो का यार? तू एक ठोर पिया दे होते यार, अब तो घसिया लेते हो। फिर वही एक ठोर पिया दे, तो फिर बोलता है ऐसे। चला, चला, ओका पानी चला, पिलावा। तू हम ललकई ना पियाओ, तू ललकई पिया, हम ओका पियाओ। चला। जा, हम नवनी बल्टी लेके आओ जल्दी से। अच्छा, जा, जा, हम घास लेके चलत हई। चला। जा, पहले तू ओके लेके आ। जात हई यार, हम आगे ना जा, तू आगे चल जा। तू आगे चल बे, हम ना जा। हाँ। बस दिन रे चार, अब तू सब चला जा अपने अपने घरे, ना खाए, अरे भाई, ये बात यार, ना आओ तोरे घरे। पैसा बेकार करे पाएंगे ना यार। ना आओ तोरे घरे। हाँ यार, ना आया कल से, जा। जा। हाँ। चला। गाँव वाले जाते गाय पानी पियावे, हट जा, गाँव वाले जाते भैंस पानी पियावे, हट जा, गाँव वाले जाते गाय पानी पियावे। ये कहाँ जाता पानी पियावे? भाई करो तो बड़ा मारत रहत है यार। ऐसे कौन पानी तब कैसे, कैसे जात है? हिसाब से ना चल, हम कबो गाय के पानी वानी पिया यही। पिया ना या तो का कब सीखबे? अरे हम सोचे ऐसे लेके जावा जाते यार। मेहर आ जाए, घर में घुस जाए। अरे जब मेहर आ जाए तब देखा जाए। तो एक करी के? अरे हम तू करा जाए, और क्या करी? दूध माठा खरीद के खावे, बच्चा समझ में आ जाए तो हो दे। अरे जब आई तब समझ में आई, देखा जाए। चला। जब देखब हाथी जिया होते पूरा गांव साला हिलाए डलते तू। अरे का बताई, हमार चलत, हमार चलत हम हथिये जिया ले। हथिये जिया उचारे, उचार ले बे, तू बता, बता। उचारे हम बहुत आदमी। चला हो एकरा, आवा। आवा, चला। हाँ, उ लड़की के दे रहा। हाँ। हाँ। ई ससुरी बड़ी मारा था यार। ले, खा ले। पानी पी, पानी पी, पानी। कौन पानी पीबू? बाल्टी के पीबू, ले। बिसलरी के पीबू? हाँ, तो पहले बिसलरी के पानी पीबे। अगर 20 डिब्बा पीबे, तो 20 रुपया की बात, कितना दूध ते देबे? हाँ? चल ठीक है, लेकिन तोका तबो पियाऊ, तोका मानी तू जरकी। अब, अब एकरा हौदो टूट गया है का? हाँ यार, ये टूट गया है नान बुजुर्ग, एनहन चिनारी दोस्त तोरे रहत में। सही कहा था, भैकरा तोड़ डावत ये है। का बताई, एनहन के जाए दे, दूसर हौदा लियाए देवा जाई। का ला देबा तू दिन में? अरे लियाए दे बार। बनाए ना पहुँचे है का? कि एक बनाई ले, सब घरे वाले काम करत हैं, पता ना कहाँ चला जात है। दिन में पता ना कहाँ चला के ली लाई। चली, जौन है घास पीट लेई, हमरे बुढ़ैया में इतना बवाल है, कब भगवान का बताई। नमस्ते नाना। नमस्ते बिटिया। और का हाल चाल बा? ठीक बा, तू हियाँ कैसे? का करी, गई रहे पुराने घरे ना। हाँ। देखे घरो के ओरहन ना, हमका देखी नाना जरूर हुई अपने मड़ई में हुई, ई मड़ई में दिन भर बैठा रहत ही। हाँ, मड़ई में तो रहबे करे, का करी, घर में जौन पक्का घर नहीं बनवाई, ओमे एकदम गमकत है, एकदम मतलब तपत है पूरी। कहो नाना, ई कैसन तू घास वास पीटत है बुढ़ाई दाई, हैं? का करी, बेटा वाला फंगा निकल गए। लफंगा निकल गया तो एकर का मतलब चार लात मार के निकाल देबे घर से बाहर? अरे अब बुढ़ाई गई बिटिया, अगर अब मार के निकाला ना, हम कहीं हमन के मार के बहिया दिहैं। अबे हम सब जिंदा ही ना, ना का तुम जिंदा करा था? अब माल बा यार। का खेत में रहो सब गई हैं? हाँ। अच्छा, तू ये घास पीटा था, दोपहर में आराम नहीं कर सकता? अब का करी बिटिया, ना करा तो खाब का? काहे बिना करे ना देही खाए बरे? नाहीं, ना देइहैं। के नाहीं देत? मामी नाहीं देत खाना? अरे क्यों नाहीं दे, सब ऊ रनिया, ऊ चली गई अपने घरे। ना, मामी के अपने घरे गई? हाँ। कब गई? परसों ये गई। वाह, सार कहानी कहाँ से आई बैठा है भाई यार, बुढ़ऊ चला जाता वो ठीक है। अरे वाह। बेटी। हाँ नाना। ते बैठ, हम पानी लेके आवत है। ठीक है नाना, जा तब तुम घास पीटत है ना, जल्दी आया। हाँ। नाना बेचारू बुढ़ाई गए ना, इन्हें कितना काम करे पड़त है। इतना जने यहाँ कौनो काम के नहीं बाटेन। नाना हमरे ना बुढ़ाई दा बड़ा काम करे पड़त है बेचारू के, इतना दुबरान चला जाता का है। करत ये है? तू के है निगुरा जाता अरे, है? ये हम चिमिरकी के गौना कही, तोहका रोज देखी थी कि आवत हूँ, जात हूँ, आवत हूँ, जात हूँ। हम तो का तोरे घर में काई जाई का हम? अरे, तो कहे खोपा, ये पेरिया होती है, तो दूर, ये से बात करा। तो के आराम ना, ना दिगाड़ो, तुम्हार मुँह जौन बना चापर हो जाई। तू यार बहुत चटात ये है, एक बार बताइए, इतना नहीं इसे बोला जाता। यार, और हमसे बात नहीं करना, मुँह लगे पर डाल दे। अरे, बुढ़वा। कुत्ता नहीं तो। बिटिया ला पानी, पी ले। कहाँ गए रहे ना, एक घंटा से? पानी लावे गए रहे। कौन पानी लिया होता? जो ना आए, क्यों तोका पूछबे नहीं कर, का करी? हमारे घरे में जन पूछे ला पानी और दाना पी। हम ना, मैं पानी नहीं ना पिए का, समझा का? काहे का इतना गुस्सात यहाँ? गुस्सा है ना तो का करी, तोर गाँव कैसन कैसन लवंडा है, कौनो भी आई, कुछ भी बतियाए लगी है। के यहन के मार करियंडवा आई रहन, पता नहीं का उल्टा सीधा बतियात रहन। एक करियंडवा ना, जाते ही रे, पा जाए तेरे साथ चमड़ी उधेड़ दे पे माइक ला। तोरे गाँव बहुत कुत्ता बसा है नाना, आज के बाद हम तोरे घरे नहीं आऊँ, बता। बिटिया ते गुस्सा जिन, चल हुई खटिया बैठ, उनका ससुर का जात ही हेरा है, पाई जब हुए पेलान पेला बोन। हाँ नाना, ओका ना खूब खून है कुत्तवा के, करियंडवा के। हाँ, जा। मार मार के ना ओकर पूरा करिया झाड़ द्या। हाँ, चल। हम जाते बैठे। चल, माई बैठ। ठीक है।